हमार पतोह अबहीं चाही नाश्ता ना पाइस, भतार गाड़ी अबहीं सौती नहीं है दुपहर ले। आवा ले बहिनी, सोवे वाली जूनी आटे। देखत हा, नई नोसर हमार पतोहिया उठ के सबेरन से नहाए धोए के बैठी बाय तैयार होए के। एने सब जनी के उठे के जूनी नाय होत कि लावा उठ के सबेरे उठ के चाय नाश्ता तो बनाए के दइ दी हमरे पतोहू का। पर संताप गड़िए बा इनके दुइनो जनी के हमरे पतोहू का। रहा दुलहिन, अब्बे इनके दुइ जनी के बताई थी, घबराए ना, जवन सोवती है टांग पसार पसार दुपहर ले। अरे मोरे राम हो माई रे, भिनसार होइगा बहिनी। रह जाए मोर बहिनी, जैसक ठंडिया कम होत है, वैसक नहीं निंदिया पूर होत कि पूर होई जाए। सोए के उठइन का नहीं मन कहत। मना कहत कि सोवा करी दुपहर ले, खूब नीक के सोई ली तो वही लागे उठा करी, हाँ नहीं तो। ए मम्मी जी, अहाँ जिज्जी लोग से बोल देना कुछ अच्छा अच्छा हमारे लिए बनाएंगी। बहुत तेज मन कर रहा है कड़वा कड़वा खाने के लिए हमारा। घबरा ना दुलहिन, घबरा ना। अब्बे इनके भतार काटिन के बताई थी जवन सोवती है दुपहर ले। जौन जौन तोहार मन कहे तवन तवन बताइ दिया। अब्बे हम इनका सब जन के अब्बे डांट के बनवाई थी, घबराए ना। कैसे बनाई है ना? जवन खाए के मन कहा करे, ओका तुरंते बतावा करा, दियर ना लगावा करा तू। हाँ? अरे मोरी मैया, बूढ़ा काहे ताई बहिनी बदानिया है। उठे न सबेरे ही सबेरे ही लागी गरियावे, बिना उखाए, बिना फालतू आई के। ई रही बहिनी किंचाई खिया सुन ली बूढ़ा का बरबराती है। तो वही लागे जाई चौका बर्तन करी है नाही तो। ए दुलहिन, अच्छा भी बतावा का का बनवाई आज खाना में? का खाबू? यही गोहराई उनका माई हन का, ये हन का जवन सोवती है। बतावा तो, आखिर कौन तोरे पसंद के चीज का बनवाई दी? मम्मी जी, जीजी लोग से बोल देना, ज्यादा नहीं, दो चार आइटम का खाना बनाना है बस। अरे नौनो तो बाय, बतावा तो काव काव खाबू आज, काव बनवाई तोहरी ताई? वो तो हम पूछी ताई तुसे, बताओ तू नहीं। मम्मी जी, बोल दो जीजी जी से ना जाके कि आज पनीर की सब्जी और पूरी बनाए और फरा बना दे मेरे लिए। दिन हो गया, वहाँ परदेश में फरा वरा तो मिलता ही नहीं है खाने को, तो इसीलिए आज बहुत मन कर रहा है। जीजी से बोल दो दाल भिगो दे और फरा आज बना दे दिन शाम के, और सुबह भिगो दे, शाम तक फूल जाएगी दाल, तो बनाएंगी फरा मेरे लिए, बहुत मन कर रहा है। सुबह के टाइम सब्जी पूरी बोल दो बना दे। बा दुलहिन, ठीक बा, अब्बे हम मोटकी जात ही जगाई त है, और तोहरी ताई फरा, पनीर, पूरी सब बनवा देब, जौन जौन कहबू। घबरा ना दुलहिन। हाँ, हाँ, बुढ़ंचो, अब्बे तुहे फरा नाय, सास पतोहिया का, अब्बे चार चूल्हा का आग बना के खवाए देबे। बड़ी हुआँ से आई बाटू लम्बरदारिन बन के, आयु खायु। अब्बे बनाए के धरी त है, चिंता न करा। अपनी दखिनाहू का सिखाई देबे, उहो चुपाई मार के पहुँच जाए हमहू। कहि देब हमरे बीमारी है, हमरे बुखार बहुत जोर है। पन बनाए खवावे बुढ़ंचो, अपनी पतोहू का, है नाही तो हमरे बस का ही नाय बाय। इनका चली हम दाल भी आई, ओका पीसी, तो वही लागे बनाई पेलाई, वही जने चौधराई यही आई बाटी। यहाँ तो जुल्फाहा भतार काटा अपने भतार के दुलारी बाटी। हमार सबई बहाई है अपने अपने भतार के ना। हमार सब तो दुलारी नहीं ना। लुआठे पे ना गई। बूढ़ा हुआ तो बना के खवा देत। लेकिन यहाँ का भतार काटी जुल्फाही का ना खवाउब। चाहे जवन होई जाए। बड़ी आई बाटी बुढ़ंचवे। पतोहू के बहुत मर जाती है, जाए बना के खवावे आपन, है नहीं तो। दुलहिन, तू चला तू अपने कमरा में पहुड़ा बैठा बहिनी। नहीं मन कहे खटिया पे घाम सीत निक सता, यहीं पहुड़ बैठ जा। आराम आराम कइले जाई, हम जगाई और उनका। आज लागत है सुआई गई बाटी। एक्को जनी के नाय होश खबर बात है। मम्मी जी, यहीं पर ठीक है, यहीं पर लेट जा रही हूँ। तुम जाओ, जीजी लोग को जगाओ। आई बहिनी, चली जाई जल्दी से। दखिनाहू को अपने सिखारी नहीं, बुढ़िया आवती है अब भाई। है नाही तो। लई चली पतीलवा में पानी भर के धई दी, आलू आलू चुरे। वही लागे चाय कचालू बना दी, दे दी बूढ़ा का नाश्ता वास्ता कई लिए। है नाही तो। जानी कहाँ गई हमरे बड़की जिज्जी, ना देखाती है सबेरे वैसे। खटिया पर नाही न बिस्तर पर गई देखेन बहिनी। कहाँ चली गई भी ना खही, भी ना खही। दखिनाही, दखिनाही रे। जाना बड़की जिज्जी गोहरावत ही है, का लागत बा कहूँ। नाही, ए दखिनाही, का जनी कहाँ बा दखिनाही, ना बोलती बा। आवा बड़की जिज्जी, यह नल का पानी भरी त है, आवा। आवत ही बहिनी, आवत ही, वहीं रहू, फिर आवत ही जल्दी से। दखिनाही, दखिनाही रे, हियाँ का करत है रे तै? बड़की जिज्जी, पानी भरे आई यही, हम कहन ला पतिलवा धोए के पनिया लेहे चली धरी, अलुया चुर जाए। तो चहिया कचलैया बनाई नहीं, बूढ़ा बा तांडव मचा दइहे पहुँचिए घर हम तो। तू कहाँ गए हो बड़की जिज्जी? अबहीं तक का ना देखात रहू, कहाँ रहू? वो तो पता लगावे गए रहे ने कि का बूढ़ा कहाँ बाटी? कवन खिचड़ी पाकत है बूढ़ा के बूढ़ा पतोहिया में? पतोहिया का। सही कहती है बड़की जिज्जी, तू एकदम सही कहती है। चला चली, जब बूढ़ा आवे तो वही लागे कहि दीन जाए बीमार ही बहुत जोर बूढ़ा, खाना बनावे के हिम्मत नाई बा, कहि दिया अपनी पतोहिया से आज बनाए खाई लिए। हाँ, नाही तो। चल दखिनाही, चल बिस्तर पर का, नहीं बुढ़िया अउतिन हुए अब्बे। अब्बे हियरे कहाँ गई दुइनो जनी? हाँ बड़की जिज्जी, चला चली। अरे भाई बा, दैया रे दैया। चली अब पहुड़ी, बूढ़ा जस मन कहे वस आपन कइ के आज पतोहिया का खवउबे करिए, हाँ, नाही तो। कम से कम बीमार हुए के नाटक कइ के एक आध दिन तो पहुड़ के आराम कइ ली, नहीं तो बुढ़िया रोज टहलिन में टहल लगाए रहत है जीव का। हाँ, नाही तो। मोटकी, या मोटकी, रहि जा भतार काटा, जौन तू बोलत नाई ना। रहि जा, जौन तू दुपहर ले सोवत है, आवत ही सोटा लइके। तो बूढ़ा आवती है का? अब लावा बीमार होइ जाई बहिनी, नहीं तो बुढ़िया जानी जाए, हाँ नाही तो। हाँ, अबहीं ये सोवते नहीं है, का जानी कहिया चाय पानी बने। रहि जा भतार काटो, रहि जा, अब तोहार बताई थी। मोटकी, या मोटकी, भतार काटा रुक जा। अबहीं तोरा सोटवा से मारा पीछा, अब गद से पिठिया पे। का बा बूढ़ा, का बा चिल्लाती है खपड़िया पे आइके? अरे राम हो, अरे माई। हाँ? अरे मोटकी, का भा तोका? कहाँ तै बीमार पड़िया है तै? अरे माई रे, अरे दादा हो, फाट जाती है खपड़िया। का है बूढ़ा चिल्लाती है भिनसारे के पार आइ के तू? अरे ददई रे। मोटकी, अबहीं कलिया संझा त नीक नीक रहिस, खाइस बनाइस पहुड़िस, रतिया भर में का होइगा तोका रे? आय? रिंजे भर मचाना तोरे धइले तिजोरिया, मरे लागिस का भा? अरे तो बूढ़ा का बेमारिया पूछ पूछ आवत है, जवन तू बिना फालतू के बोलती है। ये हमार मुड़वा बहुत जोर पिरात बाय, बहुत जोर। जान पड़ता है फाट जाती है खपड़िया हमार। तू ना कह दिया, दखिनाही बना लिए खनवा वनवा, नहीं अपनी नईकी पतोहिया का कह दिया, उहो एक रोज बना लिए। हमरे मारे बुखार के धरे बाय, हमार हिम्मत ना, ना उठी ता चक्कर आवत बाय। आगे हमारे के जौन चिल्लाती है तू। ए भगवान, एका का होइगा मोटकी का? कहाँ रतिया तरे जोर जोर हमें लागत है, फुरे बुखार धइ लिहिस का करे? अच्छा ठीक बा मोटकी, पहुँच जा तै, तै पहुँच जा, दवाई ववाई अब मंगाइ दीत है तोरी ताई, खाइ लिहिस बुखारे उखारे के मूड़े कहे। अच्छा जाई देखी तो दखिनाही का करती है, बनावे खाना वाना। सब जनी बीमारी रहबो तो के बनाए आज भला? जाई देखी तो दखिनाही का करती है, ठीक ठाक ही है, वो बीमार पहुड़ी बाय। अब बूढ़ा जा, जा कह दिया दखिनाही बनाए लिए, नहीं तोहर नईकिन पतोहिया बनाए लिए। का एक दिन हरे गाढ़े ना कह सकती वे, एकदम से गुलरी के फूल भई बाटी जवन। जनी ना, तो सब जनी आई हमारे छोटकी पतोहू के पटैती में चूर यहाँ सोने कुदार बनी बा घूर गोड़े का। चली हमसे घूर गोड़ाई खाना बनवाई। बड़ी आई बाटू, पाई मार के चल के बनावा। हम कुछ जानी त नाय, चाहे तू बनावा, चाहे दखिनाहा बनावे। जान गऊ कि नाय? जाता ही देखब का करती हैं दखिनाहा। चाहे केहू बनावे बूढ़ा, चाहे ना बनावे, हमसे आज हमें बुलावा ना। हमार तबीयत बहुत ज्यादा खराब है। तोसे कहत ही बूढ़ा, हमरे लग से डोल जा, ना हमें खाए के बा, ना हम बनउबे न करबे खाना में। चाहे खाऊ, चाहे उच्छिन होइ जाए कुल घरे, जब ऐसन बात ये है तो। अरे राम हो, अरे माई, अरे दैया रे, बहुत जोर खपड़िया पिराती है, तबो ना केहू के देखे दरिया के लागत। हाँ राम हो। अब फुरे बीमारी है मोटकी का लागत बा। जाई देखी तो दखिनहिन के उठाई दी, बनाई दिए खनवा। हाँ, नहीं तो हमहिन का आज बनावे के परे लागत बा। हाँ, चली गई बूढ़ा, बहुत बढ़िया बा। अब जाए दखिनाहू के लगे, दखिनाहू कह दे हमार पिरात बा। आज बना खवावे अपनी पतोह के बूढ़न से, हाँ, नहीं तो। बूढ़ा कई बुढ़ऊ हेराई गए हैं, आज खवाउब उनकी लाडली पतोहिया का मनहू का नीक नीक, हाँ, नाही तो चूतिया बना ले बाटी हमहू का, हमरे बड़की जीजू का। नौकरानी ठहरी है इनके कुल घरन का। दखिनहवा, ए दखिनहवा। लागत बा, बुढ़िया आवत बा। अब खूब जल्दी पियखन बना के पहुँच जाई बस। ने बूढ़ा जाने कि दखिनाही बीमारी है कस के बहुत जोर से। दखिनाही, दखिनाही, भतार काटा सउबे करबू दुपहर ले कि उठबा करबू एक्का जनी? मोटका को लगे गएन तो मने बतावत यहाँ हमार मूड़ पिराता, जा दखिनाही का जाके आ लिया। आ तोहरे लगे आवत है, तुहू परी है गोड़ हाथ फैलाए के, तोहरा ना उठे के मन कहत बा अबही। अब आए बूढ़ा चिल्लाती है, अभी ना उखही खपड़ी अब हमरे। हमें तोहार बोलिया करात नाय बाय, ना चिल्लात ना बनाए। का भा रे दखिनाही? का भा तुहे? तोर का पिराए लाग? ए बूढ़ा का बताई, पेटवा जान परता है एकदम पानी भा बाय। खलखलात है, सारी रतिया दौड़त, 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 दौड़त। हमरे चले के ताब नाय, ना चली तहा चक्कर ही आवत बाय। खाने उठ के चूल्हा सहिते ही नाय हिम्मत ली, साइन पहुड़ गएन। जाए अम्मा कह दिया, अपनी छोटकी पतोहिया का बनाए लिए, जब सबका जियरा नाय ठीक बा, बीमार रही, हमहू जीजी बीमारी है तो। वो का करबे करी, ठीक होई तो करी तो ना, जब बीमार रही तो कैसे कैली? ये हैजा माई पकड़ लिही, दू जनी जाए लागी उपचार के कांधे। मोटका को लगे गएन, वहू मरती है, तोहरे लगे गएन, तुहू मरती है। चला भले बाय, जाहे के ताए लागी है, उहे हुए अब चला। बूढ़ा, अब तो बीमारी नहीं आई, अब तो चाहे जवन कहा, चाहे हैजा माई पकड़े, चाहे बीमारी माई पकड़े। आज हमरे हिम्मत नाय न कार करे का, तो जवन मन कहा तवन बोल लिया बूढ़ा। ए, नाही तो, नहीं तू हे बोल, तू ना तो कर मौका ना दी तो बोले का। जवन फालतू में चिल्लाती है। पहुड़ा सुहता जात ही चली जाब। जात ही चलत ही बना दिया अपनी पतोह के ताई खाना। तोरे मुँह तनी के भरोसे ना रहबे। जाई हमही बनाए दी अपनी पतोहिया के ताई खाना बहिनी। नहीं तो हमार पतोहिया आज काव खाए बेचारी। मुरझान बैठी बाय। है नाही तो। कहो रे पहुड़े, यहू पहुड़े, वहू पहुड़े। दू जनी के हम जानत ही परथन तपा वाली आन बाटे। देखित कैसे बनावत खात ही। तो चलत ही हम अपनी पतोह के खाना बनाए के खवाए दियब। कौनो सोने के कुदार बनी बा घूर गोड़े का। चली हम ओसे खाना बनवाई बहिने से। वही हम ओसे खाना ना बनवाब, हम खुदे बनाए लेबै। है नाही तो। गई बुढ़ंचो, बहुत बढ़िया है नाही तो। नरक मचाए रही बुढ़िया आज कऊ रोज से। चले बनावे तो समझ में आए बूढ़ा टूढ़ा के। बतावत ही है बुढ़ंचो, सोने कुदार बनी बा घूर गोड़े का? नाही, हम सबही नौकर लाग यही उनके बना खवाऊ। लुआठ ना खाए लेती, जाए बना खवावे बुढ़ंचो। है नाही तो। अनाज सब तो तैयार कर देहन। अब जाई अपनी पतोहिया का बलाए लाई, एक बाल्टी पानी भरे आई, तो दई दी आवे हमार दुल्हनिया खाए। है नाही तो। जा दुनो जनी पहुड़ी रहा भतार काटिन, एक्को जनी का न जाब बलावे, चाहे जवन होई जाए। सुबेरन से भूखानी है बहिनी, यही ताए कोई ताए गोलगप्पा बनाएन, पनीर के सब्जी पूड़ी बनाएन, आ दाल भिए के धरे ही भाई पीस के बनावे के बा फरा, ओका बनाउब संझा ले, अपना बनाए के दे दी, हमार पतोहिया खाए लिए, हमारा जूनी धरा कहई जा, हाँ, नहीं तो। कना, आ दखिनहा, दू जनी पहुड़े भतार काटिन, एक्को जनी के बलावे न जाब। जब इनके सबके यह परसन ताप वाली आन है, तो बलावे न जाब, चाहे खाए, चाहे लुआठे से न खाए, है नाही तो। जाई अपने पतोहिया के बलाए लाई छोटकई का बस, ओका खवाए दी बनाई के, चाहे और सब जनी खाए, चाहे ना खाए। कि तो हमार दुल्हन का करती हैं, गोहराई आवे खाए से पानी भरे एक बाल्टी। हाँ ही रे मोरी मैया, मारे भूख के लागत है। आज तो हमरे फुरे के बुखार धइले। बुढ़िया का जनी बनाइस कि नाय बनाइस कुछु। देखी तो बहिनी, बना हुआ तो खाई वही लागे। चोराए लुकाए के का त कवर। बहुत जोर भूख लागी बा हमरे। हाँ? ही रे मोरी मैया, हियाँ तो बड़ा नीक नीक आइटम बनाए के धरा बाय। बूढ़ा नाही देखात बाटिए ठइहा। बस लावा बहिनी चार छह पूड़ी रपट दी, आ रपट के चल दी, है नाही तो जब तक आवे बूढ़ा। अरे माई रे, ई तो लागत बा भूख के मारे पूरे हमार पेटवा ऐंठत बा आज। जवन बीमारी का नाटक के लागत है पूरे बीमार होई जाबे, खाना न पाउब तो एक रोज। हे बड़की जिज्जी, हे ई का करती अहा? का बाय रे दखिनहा, भूखान है का? दौड़िया, दौड़िया। बुढ़िया बना के धरे बा अपन पतोहिया के पनीर के सब्जी, पूरी, गोलगप्पा। रबड़ दीन जा दुइ चार पूरी पनीरिया से, भाग चला जा जल्दी से। अरे बड़की जिज्जी, भूख तो बहुत जोर ही लाग बा, मुला हियाँ कैसे खाबू? चल तू वही ऊपरा खपड़ैलवा पर खावा जात है लइके। हियाँ खावा जाए तो देख न जाए, बुढ़िया आई जाए तो। ऊपरा चोराई के खावा जाए तो भले रहे। तो चल, शुभ काम मा देरी का, चढ़ जा खपड़ैलवा पे। चल वही बैठ के खावा जाए, चुपाई मार के। जब तक बुढ़िया आवे तब तक खाए पी के टन मन है के चल दीन जाए ठैया से। अरे खाए रे दखिनही, खाए ले जल्दी जल्दी। बड़की जिज्जी, हम खात ही। और हे बड़की जिज्जी, हमरो तो आधा दू गोलगप्पा नहीं, सब तुही खाए लिया। पनीरिया सब्जी पुड़िया हम तो बचाउब, लेकिन गोलगप्पा बचाए रहे हमरी ताई। हाँ, दखिनही, चार ठी हम खा ले, चार ठी तो इधर धइ दिया गोलगप्पा, घबरा ना तू, परेशान ना हुआ। दुलहिन तू बैठा तो, वही लागे हम निकाली तो वही लागे खा। तोहू परस दी, तोहू खा लिया, हमहू चार कवर खाई ली। आ दाल तोहरी ताई भी है, संझक तोहरी ताई फरा बनाउब। आ सोवे दू जनी, टेम से दू जनी खाई लीन जाए, हाँ नाही तो। तू ना दुलहिन, दू जनी है सोची चाहे दू जनी नाटक कइके पहुँच जावा जा, देखी तब आज कैसे बना खवावत ही, कैसे खात है इनके पतोहिया। मुला एका ना जानती कि भाई हमरे भगवान हाथ गोड़ देहे बाटे, चलत पाँव रुख बाय, अपनी पतोह बना के खवाई दिया। ए भतार काटिन, चाहे सोवे और चाहे ना सोवे, अब पूछा बना, चला खाए लीन जा दू जनी बस। ए मम्मी जी, खाना कहाँ रखी हो आप? बोल रही हो खाना चलो खाओ, यहाँ तो खाना ही नहीं रखा हुआ है। का कहती है दुलहिन, का होइगा खानवा भला? हाँ ही रे मोरी मैया, तरी मेहनत कइके बनाइन, का कइ डारी भतार काटिन खानवा? जी, आप बोल रही हो चलो खाओ, चलो खाओ, और यहाँ खाना ही नहीं बना है। हमारे तो भूख बहुत तगड़ी लग गई है मम्मी जी, रहाइश नहीं है भूख से। अरे दुलहिन, हम यही ठैया बनाए के धइ के गए न खनवा, आखिर कनवा होई का गा? आय, हाँ ही रे राम राम, तरी मेहनत कइके बनाए न, आखिर खाए को न पाए न, भतरा काटिन, हमें लागत है सब खनवा लइके चली गई कहूँ का। मम्मी जी, आप तो बोल रही हैं जीजी लोग की तबीयत नहीं ठीक है, जीजी लोग बीमार हैं, तो कैसे तुम्हारा खाना खा गई आके? हमें तो लगता है कुत्ता उत्ता खा गया होगा। यहाँ पे रख के चली गई बाहर में खाना, कोई नहीं था इसीलिए हमें लागत खाना खा के चला गया कुत्ता। छी। अही रे मोरी मैया, यनकई भतार काटिन कई देखा खपड़ैलवा पर चोराए चोराए खातिया खानवा। बैठ बैठ अइया हरे। त हम कहेन कहाँ के चला गा खनवा कौने लुअक का। के भतार काटिन के देखत ह जांगर ना लागे। ए तरी मेहनत कइके बनाए के धइ के गयन। ए भौजी हरे सब खाना जुठार दिही। रहि जा उतरत तोहार बताई। उतरत बताई फलाने के नानी। उतरत तोहार पिठासा आज हम मजबूत कइ देबै। हाँ है जीजी लोग, हम तो सोचती थी जीजी लोग आप बहुत अच्छी हैं, लेकिन हम तो नहीं जानती थी इतनी चोर है, इतनी शातिर दिमाग की है। आप लोग चोरी भी करने सीख गई। जीजी खाना मेरे लिए बनाई और चुरा के तुम खा रही हो खपड़ेले के ऊपर चढ़ के। अच्छा, इतना